बतावा, दू दू जनी बाइन, ई ना हउआ कि हाँ काम धंधा खींच के कई लेई ना, बस बना खाए ले ली, खाए खा सुतौवल कइले बाइन। 4 बजत बा, अबे तक नींद नेत नाय करत हो, हाँ उठी, कुछ काम धंधा करी, तनी खेतों में चल के कह कराई लेई ना। अबे तक ये सब चैन क नींद सूती बाइन और दुआरे बैठ के हम झूठे टेटे कइले बाई। ई ना हो कि अच्छा उठ के तनी गोरुन के कोयर नाई देई, पानी नाई देई कि का कह दे ना। दाजन में दुई के दूनो जनी के उहर बैठल बा, के उहर बैठल बा। हैं? पता नहीं केकर फोन आवत बा। हेलो। हाँ माई। का बहिनी? पा लगी। खुश रहा। और? और कैसे हाल चाल बा? ठीक है बहिनी, तोहार तबीयत कैसे है? हमारा तबीयत ठीक है बा। अरे धाने ओने का प्रोग्राम बनाता? संडा उंडा लग गल बहिनी, बियसिया ऊपर के जवन 150 काम कैले जांगर पौरु के गोदाल बाटे। हाँ। हाँ। और भौजी ओजी कैसे बाइन? ठीक बाइन, तोहर भौजी अब सोवल हइन। सुतल हइन? हाँ, का करे के बा तोरे भौजी के? ई ना तोरे भौजी अंगराई दर्रे बाइन। ई ना, अरे कै बजे तक सुतल हइन? का करे के बा, हम मजबूत हई ने। अरे तब का तू बिटिहनी भइल है, तो सब तू करबू और उन सब बैठी हैं? बिटिहनी है तबे न सुतल बा अबे तक। बस तहार मन बढ़ाई है कि अब का बताई हम। चला, कौनो दिक्कत ना हो, जे दिन परुखवा रही लड़त बाई त खुदे पता चली। और बताओ बहनी, लड़का बच्चा बान सब मजे में? सब मजे में बा माई, ई कहत रहे है। हाँ। ए माई, हमार भैंस बियाइल है रे, हमें गुड़ चाहत रहल है। तोहार भैंस बियाइल है, गुड़ चाहत है? हाँ। त को बहिनी, गुड़ चाहत है? ई ना, ऐसा गुड़वा पे था, उखिया पे पेरले वाली का कैली कुल? अरे, जानत हउआ पतोहू के मलिकाना बा, चोरा पचरा के भले एक आध 2 किलो दे देबै। हाँ, नाही, कह गेला हमें 5 किलो ले दे देहू, काहे से हमरे जानत हो पखे सके चुरवा खोला, बड़ा मगजमारी होता। हमका तय बियाइल बा 10 दिना, 20 दिन, 15 दिन दे दे, ओकरे बाद तो बंद कर देबा। अरे, तोहरी ओरी खाए ना मिलत हो कता? ए माई, मिलत त है, लेकिन खाड़ खाड़े के ना मिलत है, घरे खाड़ खाड़ होत है। अच्छा, चला आऊ, आज से पाव भर दे देब, का करब? त हम आइब ना जानी। हाँ। ए नहीं जइहे ना, ए नहीं दे देहे। चला ठीक हउआ। ठीक है? दमाद आवत हैं? हाँ, ए नहीं जइहे ना, अपन दे दे वही में अपन। चला ठीक हउआ, भेज दो। ठीक है, और दुनो भौजइया ठीक बाइन ने? हाँ हो, दुनो ठीक हैं। चला ठीक है, तब रखी? रखा। त नहीं जइहन माई आज। चला आवे जा। हाँ, खियाल से संझा ले भेज देहु उन्हें, पठा देहु जे, जइहन त अगर रोकू ओकू जिन उन्हें। नाही न रोकब, जब उन राही पर अइहन त का करब? जानत हऊ भाई से पहली बाटा छटकत पिनकत बाटा के उन रहिहन त अपन लगइहन ना। चला ठीक हउआ। ठीक है, ठीक है माई, रखी तब। रखा। ठीक। चला बहिनी, आवत हन ओनहु। अब उनके देश में खाड़ नाही मिलत बाटे कि खाड़ मिले, कि अब भेजत हन खाड़ आने। एक त जानत हन पतोहुन का राज चलत बाटे, कौनो भुसुर भसर करे उहो, उ होए। हाँ, का बताई, कुछ समझ में ना आवत हउए कि का बताई का नाही। दू दू जनी सुतल बाई, ना कहत हन कि उठ के आई, का करे बा का ना। चली देखी, सब सुतल बाइन, नेता नाही करत बा त हम का करी? चली देखी का करत है। बतावा, केहू जनी देखात नाई बाइन चूल्ही चौका तर। ए सीमा, सीमा हो। का अम्मा? अरे हमार दमाद आवत हन। जीजा आवत हन? हाँ। चला ठीक है, आवत है, का भइल तो? फोन करे रहली न कि माई जवन हउआ कि जात हउआ। हाँ। और जवन हउ कि तनी गुड़ उड़ दे दे, तनी गुड़, खाड़, मतलब कुछ भयल का कि गुड़ खाड़ चाहत हो? उनकर भैंस बियाए वाली है आजकल में। चला अम्मा, का भल? सब जियत हऊ दे दा ना, पता नहीं फिर कर ना जेकर रही तो कहाँ से देई? हऊ तो दे दा, का दिक्कत है? खाड़ साड़ जइहें और अपन हालचाल कइके जइहें। चला ठीक है, आवत तो का कहली ना रोकू जिन, भेज दू हमके। चला बहिनी भेज देबै। तनी खाना उना आवत हन गत के, तनी पूड़ी कचौड़ी बारा अपन जे दुई बेला रही है, एक बेला जवन रहा है, तवन अपन बनाई खियाई दे जा। चला ठीक है, तो हम चलती दाल भे के कचौड़ी है, बारा पकौड़ी कुल बना दे। कुल बनाई ना आवा, ओनहु के कह जा कि हाली हाली करवाई ले। चला ठीक है। ए छोटकी, बुलाई काहे? बुलाई कि का भा दीदी? अरे जीजा आवत हन। का करे? अरे आवत हन, उनकर ससुरार हुआ, घूमा फिरे आवत हन, भैंस बियाइल, गुड़ लेवे आवत हन। कौन जीजा आवत हन, मझिलका आवत हन कि बड़का? वो बड़का आवत हन। बड़का जीजा हन। चला ठीक है, चाची, हम बाहर झारत रहे। चला ठीक है, वो बाहर झारत बांध ला, मतलब देखइहे पहले बार और बांध के कि हम कितनी खूबसूरत लागत है, एक नाते मेकअप करत ए अम्मा, जादे तोहार मजाक करे का आदत ना जाता, संझा हो गल, बिटिया पतोह नहीं, नहीं तो बनबा झरबा। हाँ, तब झारा बना, हम कहाँ कहत है कि नाही? चला, ठीक। अरे, बना खाए के सुतला न बाऊ, सारा दिन का करत बाऊ? ठीक है, हम बना दी। हाँ, जा बना दे, हम जाते गाय के कोयर नावे। ठीक है। हाँ, कोयर पानी करे के टाइम होइ गइल बा। जैसे दाल भेज देबा, कचौड़ी बना दे, बारा बना दे, बनऊ याद करिए कि हम ससुरारी गए, वहाँ सरहज कितना बना, ललका मरचा खूब ढेर का डाल देबे। सोरहो सिंगरवा सजा द भौजी, तनी ताका हमरे ओरिया हम तर जाई, भौजी ताका हमर ओरिया हम तर जाई। बतावा, एनहइयो नहन मनव ना लागत। आ अपन काजल लिपस्टिक रहल होतन त निहारे होतेन। आ बतावा, हमार कम से कम रहतेन त कुछ त निहरतेन। अब ओनहु देश परदेश आज 2 साल से हन, बुढ़िया गुजरी के हमरे पैसा पैसा लगल बाटे। आ ई होता ना कि रहतेन त कम से कम हमार काजर टिकुली त निहरतेन। अब केकरे बिदुक करी, अब का करी, सोरह सिंगार बा अपन करही के होत है, नहीं तो था जौन कहाला पिया परदेस मजा मारत होइहैं, गड़िया उठा के चूल्हा फूकत होइहैं, दाल भात खात मजा आवत होई, बर्तनवा मजत मजा आवत होई। को ए माई, तोरे गीत गौनही आवत हउए? का अम्मा, तो हो गजब बा, बक, हम डेराइ के, हम जानी बसवा के चुरैनिया निकल के आई गेल। बैठा। का बैठी? उहाँ आधा जीव हाड़ी में आधा होत हम भरा बा। हाँ, बैठा। हाँ, कुर्सी लेके बैठे है राड़ तू न। कुर्सी के उ लेत हईन। कहत रहे हा, का बैठी? चल तू खाना बनवाई के हो गए। का जैसे कौनो जनान भत्तमान उत्तमान हो, का खाना बनवाबी तू कहा आवत? भत्तमाना जाला दमाद आवत हो गए। अरे हमारे बप्पा रे, इनकर दमाद आवत बा त ई बुढ़िया बुजरी ऐसे कहत बा हो। पूड़ी कचौड़ी बारा बनाई नावा। और देखा अगर ई कुल खात ई कुल, और नहीं त जवन औरो कुछ खात हो त उहो बनाई दू मंगाई के। पैसवा देबू त काहे ना मंगाई? अरे पहले उन खात हन कि नहीं खातेन, उहो पूछ लू तब बनाऊ, और नहीं त सादा बनाई दे सब खाई। चला ठीक है अम्मा, हम बना देब, तहार दमाद आवत है। हाँ, दुनो जन लपट के सबेरे सबेरा बनाई ले। ठीक, हम बना देब। ये ना कि सब साँझे के खवैया हन। तू तो तहार दमदा आवत है तो कहा तो जौन मन तवन बनवा दा, और जो सादा खा सादा का बनवा दा, रंगीन खा रंगीन बनवा दा। हमारे भाई बपवा ने तो ना रंगीन बनवाओ तू। तोरे भाई बाबा के ठीका ले ले हई? हाँ, तोरे दमदा के हम ठीका ले ले हम हई। कहते जितना हम कहब उतना करबू कि हमरा चढ़ के बोलबू? बात तो सही कहा तू भाई, जवन चला तोरे दमदा के बना देब, ठीक है? हाँ, और कायदे से खाना पीना बना दे सबेरे सबेरा, और लेट दिन का उहाँ साँझे खवाई होला। ठीक है। हाँ, आ उहाँ तब से बैठ के गीत गौना ही गावत हइन कि मजा लेत होइहैं। ला मजा लेते न बाऊ, मजा का करत बाऊ? बतावा, यहाँ हमरा जवानी कलकलात बा, उहाँ का गेला हमरे भतार के भेज के का गया देश परदेश, हमने कैसे है कैसे ना है हमने के हाल जानत है। और इनका दमाद आवत है तो 12 किस्म का, 12 किस्म का भोजन लिया के धा धा होटल यहाँ खोल ले हन। आवत देखी, ई तो ना पूछे कवन जीजा आई हन, आवत पहले देखी कवन जीजा आवत हन कवन जीजा ना आए। आ सुने ता दीदी कहत रहन कि बड़का जीजा आवत हन, देखा बड़का आवत हन कवन आवत हन, मझिलका कवन आवत हन, हमको ना पता। हमने के ई होता कि देखा, हमने के आदमी देश परदेश को भेज के बुढ़िया के रुपया हलोरा के बा, और आखिर रहल होतन तो कम से कम ने काजर टुकली तिहारतन। बता, हमने जमाए बिदुक तरस जात है सरवा करके। बतावा, कहत है बनवत रहले, कहे बनाई नावा हो, आवत हन दमाद, त अब उन्हें कहे तो बैठ के उहाँ बासे में गौनही गावत हइन। एक जनी के कहे कथिन बनाई देत हई अम्मा, बनाई देत हई, अगर न बनी तब न बताउब, अबे न बोलब। इतना दुई गोड़े उछड़ रहल हइन कि पूछा जिन, जैसे लागत हौ कि भारी अंदर अंदर चुरत आटे। आय? का बताई, कुछ समझी में नहीं आवत हौ। एक जनी कहलिन कि गुड़ लियावा, हे लियावा। अरे, का लगी मावा? खुश रहा भैया, खुश रहा। और बतावा, का हाल चाल हो? और ठीक बाटे। त सब ठीक ठाक बा, लड़किया बच्चा सब? हाँ, सब एकदम बढ़िया हो। और तोहार माई वही सब बाइन मजे में? माई वही सब मजे में हो। हाँ। वह भैंस बियाइल है। का बियाइल है? पड़िया। चला अच्छा है, जावड़ होइ गयल बा, एक में दुई ठे भइल। पड़िया बियाइल है। चला, ये गर्मी में दूधो का जरूरत हउए, दूध दहान होइ गयल घरे का। आजकल जानते हो, न दूध मिले, एक घोट मंठा मिल जाए, हाँ, तबो बहुत हो। चला, तो तोहार आगम होइ गया, भैंस बियाई गइल, अब छाना का करे के बा। और बतावा? और ठीक बा, कहे रहल हमार बिटिया कि गुड़ बदे के। तो उहे गुड़वा बदे तो आए है। गुड़वा या नहीं आया है? हाँ, और तोहार दुनो पतोहिया ना देखात है? घरवा में पतोहिया हइन हो, का करे के बा पतोहिया? के कवन चिंता फिकिर बाटे। अरे अपन बनैलिन, खैलिन, सुतलिन। बोलैबू रहने आई हैं। ए सीमा, सीमा, का देखा कहे ना कुछ सूता, अपने मन का राजा हैं, का करबा? मन का राजा था ये। और ठीक बा? और कुल ठीक है, हाँ। तो काहे ना बिटिया को लिया आयल होता? जाए दे तू, घर में केउ करे धरे के चाही। हाँ भैया, घरवा करे धरे के चाही, यह तब? तो का करबा? यहाँ जवन हो, देखत त बाऊ तोहरे दू दू ठो पतो बाइन, तवन नहीं कौनो कर। अम्मा? जीजा पा लगी। अरे खुश रहा, और हो सरहज? और बढ़िया बा जीजा, पानी पी ले। चला पी ले। और तबीयत भी ठीक बा? हाँ, तबीयत सही है। दीदी ठीक बाइन? सब मजे में हो। सुने तोहार भैंस बियाइल बाटे। हाँ, बियाइल तो हो। त इन्नर उन्नर चाप के खात होबा? चाप के खाई चाहे ना चाप के खाई। हाँ। तो दीदी काहे ना ले लेला है? घरा के करी? घरवा? अरे जिंदगी भर घरवा का और तार माई तार बहन केहू ना बा, खाली ओनही बाइन? नहीं, तब ओनही अपन भाई लपटल बाइन, अपन करत धरत बाइन। चला अच्छा। भैंस गोरू ओनही के ऊपर बा। तो जीजा खाना वाना बनावत ही, खाओ के तब जाए, वैसे मत जाए। चला हो, अब आल है, दू चार दिन रहब तो जाब, कवन वहाँ मार ससुर खवा, हाय हाय तो लगल रहा को हो मावा। का हो, जीव मानु भी आई जाला, अपन दू चार दिन रहा तो जाए। जिंदगी भर तो खटही के बाय बाल है, तनी तोहार सबका आँख देखब। अरे मोरी माई रे माई, फुकौना, एक दिन के मेहमानी, दूसरे दिन के बेईमानी, एक दिन के पहुना, दूसरे दिन के ठेहुना, एक फुकरे सी रही का? चला ठीक बा, अम्मा तब चली बनाओ ना ली। हाँ, तई बना जा चाह पानी। तोहार बड़की हो ना? हाँ। का जीजा, तोरे अखिया में कुछ गल बा का हो? बड़की छोटकी ना चिन्हला, बरतिया तो गलला बड़ा, तोही बक्सवा खोलत रहला, मड़उआ में तोही मालिक रहला। अरे तो बरतिया गल है, कुल कैले एकदम कह दे है मजाक के मारे तो। हाँ, हम तो सोचे हम देख के तार अखिया उज्जर हो गयल, ना तो चिन्ह पले जा दिबाऊ एकदम, जैसे मार देत हो गौने के दुलहिन। अरे अब तोरे आगे दुलहिनिये न बा। अरे हमरे आगे का, हमरे कपारे बैठल बाई न भाई। जा जीजा, अच्छा लोटवा ले ले जा, तो ताजा पानी लेके आओ। देखलू, का करबू आजकल कहे देखा, आजकल पतो तू है देखा, लड़का बन जाबू, ओन तोहर माई बन जइहैं। जमानवा उहै है। जमानवा उहै है। का करबा आजकल? बतावा। हे छोटकी है। दमाद आवे के हैं। हे। का दीदी? जीजा आल है, लड़दोई आल है। लड़दोई आल है का, था का उनका सामान पकड़ के चाटी का? का का बोलली बहनी, हट, तू एकदम फट्टा ही का रे। हाँ, तब का? अरे, जो भेंट घाट कर ले, हित नात है। जानत हऊ ना कि हमार पेट आज फूलल बाटे। फूलल बाटे? हाँ। देवरवा हिया ना कि एकर फूल गल ले? अरे, गैस से फूलल बाटे। बैठा ऐसे ना, का कि गैस बनौले नाती के आजा चला के रहला का? और वो अम्मा कनी कचौड़ी, बारा, पकौड़ी बनावा के। अच्छा। और का, तब बनावा, खियावा बहनी। कहो दीदी, खूब दम धक पाए हो तो हाकत हो। अरे, एत्तत, एत्तत, एकदम लमका लमका बात हाकत है। जानत है, मूड़े का बात कपारे, कपारे का बात गोड़े, यह कुल भरले है नुआ। दमादे के पाके सोचत है, का खिया दी, का पहिना दी, का ओढ़ा दी, दमाद हमार ललमुंगा बन जाए। और वो फुकौना कहता, "दू चार दिन रहब।" दू चार दिन? हाँ, हम कहली, "जीजा खाना ना बनाती, खा के जाए, उसे मन कर चले।" ये दीदी, सुना पहले, जीजा आल हन, बड़का जीजा आल हन ना? बड़का हन वही। अरे, बड़ा पैसा वाला हन। त पैसा त का करी बहिनी? पैसा वाला है। अरे, कम से कम हमने दुल्हन आवन, कम से कम चाट चाउमीन कुछ त लिए हैं, खुला इज्जा पिज्जा, बर्गर सर्गर लिए हैं, खिए हैं, त। यहू के हुआ लालच। अब चल, ठीक बाटे बहिनी। चला यार, त खा ले जा, दीदी आइल है? नहीं, दीदी थोड़ी आइल है, जीजा। ये दीदी, बुढ़वा का जितना हमने के मेहनतवा लगल है, हाँ। बुढ़वा के दमवा निकाल ले जीजा से। अच्छा, ई बता, उनके ओरे गुड़ ना मिलत है, गाँव तो ससुरारी गुड़ लेवे में का ना जातो ना हन का? जिंदगी भर नून खटाई अचार देहले बाइन, कहाँ जाई? अरे बहिनी, एतना ना, ये चम्मच तकले, झाड़ू तकले, चिम्मच छोलनी तकले देली। चला ठीक है, तब वह बात ना। तब का हम ना जानती का, बिटिया के उठा उठा, उनका चला तो मटियो उठा के दे दे। वह बात, उनकर बिटिया हरदम ललाता रहत है। अल्लाह, ऐसा मतारी रही ना, तो दमादे कमाऊ न देई, तो ओकरे का फर्क पड़ी? चला, अच्छा बहिनी, हम चलत हिला, चला और दीदी, पानी हमार ना पेट दी। फूलल जाने, त साव पुड़िया बनवा ले हो। चला, ठीक है, बना लेबे। एनहु के हैया उठल बाटे, जहाँ देखा तहाँ हम ही करी। चली बहिनी, चहिया में ना दे, नहीं कहीं कि ना, ना सदिया। का करबू है देखा, आजकल का पतोह जौन हो ना, माई बनल है। हाँ भैया, माई कहत है, बड़की माई आज बनी। कपारे पे बैठ जा दिवाइन, उनके सबके लाज शर्म ना बा। अब भाई हमार सबका बड़ा छोट बा, जेठौत आई गए त मुँह एतना होइ जाई, मुँह जिन देखा। अब हाँ बुढ़वा आई गए त मुँह एतना ही पर रही। अब आजकल हम, अब में बिटिया पतोह हम जेठौत खड़ा हन, पल्लू लगाई देइहैं। हाँ। देखिहैं के आवत, अरे, तोहार कैसन बड़की पतोहिया आइले, देखत ना, घर से बैठ गइले लगे। हाँ, हमरा ही ना, देराना जेठान का देखत बाई, अपना ही ना। तोहार छोटकी पतोहिया देखात ना हो। हमार छोटकी पतोहिया? हाँ। जवन ई बैठी रहल, छोटकी रहल, बड़की उहे ही रहल, उ बोलियात रहल खाली। बोलियात रहल, उ छोटकी रहल कि बड़की रहल? तोहरे का समझ में आवत, तू तो इतना अरे, उ तो बड़की आई रहल ना। अच्छा, कौनो सौर मिलला है का कत्तो? नहीं। हमरे लगवा? अरे, बड़की कह के गइल है पानी आने। हाँ। कहले जाथी ताजा पानी लेके आइब जीजा। अच्छा। अबहीं तक तो ना लौटल। आई न, खाना उना बनवत होई। जौन बड़ी हौ, लेकिन उ तो उमर में छोट के हो ना। हाँ। लंबा थम्बा हौ। हाँ, तो कलम की डड़िए। हाँ, तो ओके हम ना कहती, वही कहती बड़किए की। नहीं। तो जा खाए ओइला भैया कुछ। तो चला तोहूँ संगे खाए ला। जा तू खा लेबा, जाब हम गाय के कोई अन्ना उ पानी बा पतोहिया ना। तो चला तोहूँ, नहीं तो जानते हो कहिहैं कि ए पुजवा। आवा, पुजवा के बुला दे। पुजवा। का माँ? अरे ले जो अपना जीजा खाना वाना दे दे रे। चल आवा, वहीं खाए ले। आवा। चल अच्छा, डेरात है का? बतावा, यहाँ केहू को पता ही नहीं चलत बा। अरे जीजा, आ गए का हो? अरे खुश रहा, खुश रहा। जीजा गोड़ धरते। और बतावा, का हाल चाल है? अरे का तू छुअत छावत है? अरे का बताएं? अच्छा, छिनरा है का तू? ये बतावत जा। देखा, फिर यहाँ सुनबू, यहाँ हाँ, बोला। ई कहत रहे। ई जिन जाना कि हमन मनसेधू देश परदेस हन, त हमने चाहिए तोसे, और ई वाला काम करी। हम ई वाला काम थोड़ी करब। अच्छा, ई बताओ, तोहार सबका आदमी परदेस हन, तो बाकी कमवा कैसे होत होई तोहार सबका? अरे, सुना, कि तो उहा कमवा देखी, कि तो अपन हमने मुँहे कवर देखी। आज हमने का आदमी कमात हन, तब हमने बन बिगड़ जाती, बाहरे बाहरे बनवा बिगाड़ लेत है। अरे, तबे देखत है, एक एक करोड़ का पहिर के झुमका बाली टहरत बाऊ। हाँ, तब का? हाँ, खाली है शरीर के गहनवा पहिर के टहरा, बाकी अंदर का शौक वो अंदर रह जात बा। आल है जौन शौक पूरा करे को कह ले जा। अरे चुप रहता तो। अरे जीजा गजब बान मजाक करे ना। अच्छा, जाए दा, ई कुल मजाक छोड़ा, जा तोहार माई कहली ना कि बारा कचौड़ी कुछ बनौले हऊ? हाँ, बनैले हऊ दीदी, छानत रहन घरा में। ई कहत जीजा, हमार नंदियो कैसे है? ने का कि ना छोड़ दली आई के। अरे, उ रंडवा का का हाल पूछत बाऊ तू? का कहत जीजा? कहत है, ठीक है, हईन। अरे, कैसे हाल चाल बा? अखिल अब तक 10 दिन अभी तक छोड़ देता। अरे, जाए दे तू, तू सबे जैसे खुशहाल ननद भौजाई, अरे। तो कहो जीजा। का हो? 10 दिन अभी तक लिया छोड़ देता, दीदी का घर दुआर बाटे, ही जन्म करम भाल बाटे। अरे जाए दे तू, वहाँ जौन हो अपन करत खात बाइन, का करबू लेके, हाँ? आइल होती घूम टहर गेल। खुदे आल है, हम तो आल है खुदे ना। चला तब खाए वाला। कहो ए दीदी। का? यहाँ आवा। आए। अरे देखत ना हो जीजा मार मुस्कियात हन, अरे बड़ बड़कवा बान तब। का भल जीजा, कैसे ए जीजा? को है सराज? केना खाना पीना निकलबू? कौने देश से तू पानी आने चल गइलू? तोहरे कुआं में पानिये ना रहल का? सुखा गयल, ता सरवा ना, ऐसे सुखा गयल पनिया। अरे तो कहतू कहन हम नया बोरिंग कर देई। रात भैया नया बोरिंग मत करा, जब तार सरवाई तो बोरिंग करी, फिर पानी आ जाए। अरे सरवा घोड़ा का सार का उ बोरिंग करी। मजाक करत हन, छोड़ दे पानी। ए दीदी सुना पहले, अब जीजा के लिए खाना पीना देल जाई। और ऐसा ना पनीर के सब्जी बना देले हिला, पुलाव बनौले हिला, कचौड़ी बारा कुल बन गला। अब जीजा के ले चल के नेबू उबू गार के बढ़िया चला बैठा के खिया दे। और जीजा खाए ले, जीजा सूत ले। नेबू के थम गरबू पानी में। पानी में। अच्छा, गार के। शरबत बना के देबू। बकलोला है का जीजा, इतना पढ़ल लिखल है। बकलोल ना, छिनरा पक्का हन, देखत हन ना। मजाक करत है, सरहद देखलन मजाक। मेहरारू हो भूजल निकोलल नाहीं, गोर गोर देखत नहीं ना। हाँ, गोर गोर चमड़ी। चला जा, तोहार सब में जैसे एकता हव ना, तोहार सबका एकता निकालब। पैर अगरी, वह निहात कइले। ए छोटका, सुना, जीजा के खिया के, तू खा के तब चल के काम करा। तू सबे बहरे ना निकल, तू केतना गोर गोर बाऊ। अरे तो भगवान फुर्सते गढ़ले हैं हमने के, अतवार के दिन। चला, अतवार चला, अच्छा ठीक है दीदी, चला हमने चलल जाए जीजा हो, आवा घर में खा ले हत। आवा जीजा। बतावा ल, इन्हन में केतनी एकता हव। बुढ़िया एकदम निर्दुन रहत बा। हाँ, जा वहीं पतोहुन से मांग के खा ले। एखे रंड़वा हम्मे देहले बा। हाँ, ऐसन घरे घरे एकदम किचाइन फैलाए के चार ठे चूल्हा जरवाए देहलेस। चला, जैसे तू हमार वहाँ उजारत हौ, वैसे हम यहाँ उजार के चलब। चली तई देखी का बनौले हन कुल। बतावा, बूढ़ा एक एक से पेड़, एक एक से फल, हाँ, नेबुआ के पेड़ लगौले बाइन, अथुआ जामुन का पेड़ हव, आम हव, हर चीज लगौले हइन। और केतना बढ़िया इनकर पतो, हैं, केतना सींचत बाइन। एखे ई बुढ़िया का बिटिया गइल बा हमरी यहाँ, मारत बा एकदम नरक कइ देत हो। का भैया, ई पेड़वा देखत बाया? अरे, इहै देखत है बूढ़ा, तोहार इतना अच्छा अच्छा पेड़ पौधा। नेबुआ देखा है, ओहर तुलसी है, एहर फूल बा, ओहर आम बा, ओहर कटहर बा, कुल पेड़ त बा हमरे। पेड़ बा, एक चीज का कमी हौ। का कमी है भैया? तोहार पतोह न, हाँ, हम्मे खाना जब तक खियौलिन है, हाँ, और तब तक तोहे गरियौलिन। हमें गरियौलिन? तो? हमार पतोह त कभो नहीं गरियावत रहा। तोहार पतोह, हाँ, तोहरे सामने कभो कुछ ना, ऐसन ऐसन निखिर निखिर गारी देत रहलिन। हम कहे, "हे सरहज लोग, काई तू फनले हऊ? कहे बुढ़िया मर जात ना, तो हमार सबका जौन ई थाती रखले हो, हाँ, हमरे नाव हो जात।" कहो ए जीजा, कैसन पुड़िया ना खैला हो, इतना प्यार से हमार दीदी बनाए रही। अरे, जितना खवाई उतने खाब। अम्मा पूरा थरिया में खाना छोड़ देना, जानू। खाया नाहीं का भैया? अरे, का खाब, उहे कुल तो सुने ना खाए। जानू अम्मा, एक थरिया का कहा था जीजा? कुछ नहीं, तू जा। वह बखान करता का खानवा का? चल अच्छा रहे तो हम खिया लेबै, जा तू। चला ठीक है अम्मा। हाँ, जा तू। सुनत हऊ, का हमसे खवाई? खाना नाहीं खाया भैया का तू? खवाई? इतनी गारी, इतनी गारी तोहे दे दिवाइन। चला तो हम देई, हम परोसी खाए। अब ना, अब संझा खाब। अच्छा, संझा खाबा? अब हम संझा खाब। चला फिर बाहर राड़ के बताई ले, तोने पाइने सब पलाए। जिन बताऊ। हाँ। कि हम कहत रहे, हमार ना बताइबू तो बवाले होइ जाई। बतावा ला। पहले देखा न, खूब तू सुन लेहे, समझ लेहे तो बोले। हे देखा, यहाँ तक ना है। हाँ। अब हाँ, एक बात और बताए तो तोहार दिमकवा उड़ जाई। अरे, वो कौन बात? हमसे कहा ना, "हे जीजा, हाँ। का तू ओके रखले है छहर बजवा के? यही 50 ठे भतार कैले रहल और गइल हल एक जगह से छूटल बहरुअल रहल, तोहरे फंसाए देले।" अरे बाप रे बाप, अब नहीं, अब बना। बतावा, हम कैसे जियब हम? अरे भैया, उ झूठ रड़वा कहत रहल, इन्हाने पतो नहीं, इन्हाने नारद है, नारद। नारद है? नारद है। अरे भैया, कभो इन्हाने चुगलाई नहीं। कहत है न, उनकर बिटिया दू दू ठहर गइल रहल, और तीसरे ठहर तोहरी अरे बाप रे बाप, ई भैया ना आग लगावत, वहाँ बतावत है, चलत है ना। हमार नाव जिन बताऊ। तोहार नाव ना बताई? हाँ भाई, पहले हमार नौवा बताई देबू, तब तक कुल हमें मार के भगाई दई है, तो तोहे जियत न छोड़ी है। अच्छा, हम चलत है, पूछत है, तू रहा, हम जात है, पूछत है। जा। चलत है, राड़ कैसे कहली न ओन। अब मजा आई, अब बूढ़ा, तोहार जौन एकता हव तोहरे पतोहुन में न, हम एकता अलग कइ देत कहलू का। एक्शन। ए छोटकावा, भूसवा रखवा दे, देखा भगवानन घेरत घारत है निकुल चल के। चला दीदी, एके भर के केथो भक्कु में धराई जाई। ये यार बूढ़ा जब से दमदार है तब से पता नहीं कहाँ, जब देखा तब ये कमवा ना करते, लेके खुशी खुशी बतियावे। का जानी कहाँ गए ना, जाए। का है जीजा है? अरे जीजा, ये जैसे जीजा के बड़ा पेढ़ाई रो पियाओ बदे। पहले जीजा आन, कम से कम भूसवा भरवा लेंगे। का जानी का बुढ़िया से फुसुर फुसुर बतियावत रहना जीजा। बतियावत रहना फुसुर। तब का? हाँ, दामाद का और सास का। बेलना है। का जानी बेलना है कि पेलना है, का जानी। बेलना है, देखबू तो फुसुर फुसुर, फुसुर फुसुर। जाए दे तू बहनी, तू चला काम करा, जाई तू का झिल्ली लेके आऊ तू। झिल्लिया भुला गइलू का? झिल्लिया भुला गए, और झिल्ली वही मड़ैया में निकलले रहे। अरे हे सरहज ही। ले, अब कौन तूफान आ गया? जीजा ने खुला में घाव हो। अरे हे सुनबू? का भया? एक बात बताई। क्यों, मर गयल का? मर ना गयल। हाँ। सुनबू तो तोहार कनवा फाट जाई। अरे तो बतावा जीजा। कौन ऐसन बात है? तोहार बूढ़ा का कहत हिन जानते हो? बुढ़िया पुजारी का कहे से? कहा हमार पतोह इतनी छहरबाज है। के के कहले, हमें कौन है? तोहे दोनों जने के। तू हम बाटल हो? तू हम बाटल है, बतावा। अरे हम उनका झोटिलिया पाले जीजा। अरे हे देखा, यहाँ तक कहत है न कि भैया हम रात भर अगर गोजी लेके न रखाई तो पता नहीं कितने लवंडन के बर्बाद कर देंगे। जीजा, आज तलक उनके बेटवा के सिवा के हमने टच ना करे है। को हमने छोटी छोटी रहली, मेरे माई बाप बियाह कर देना, आके इनके घरे जरत मरत हईला। हमने जनबे ना करी कैसन जवानी होला, कैसन का होला, इनके घरे आके हमने जवान भइली है। अलिन बतियावा हो। बतावा, तू सबे यहाँ आके जवान होत बाऊ, और बुढ़िया कहत हो कितना जने की जवान कह के छोड़ दे। कैसे करा छर जाएगी बा छिराई बुढ़िया वा? करे हम लुकारा बार कैसे ना देवत हा? का देखो, हमार नाव जिन बतावत जाए, हमार अरे जीजा, तू पगले, हमार आँख खोल देला, तू जा पहले, जा। कहाँ बुढ़िया? कहाँ गए कब हमरे मुँहे अंडा के बंद आवा, उनका झोंटवा उपारा बाज। हाँ? हम कान देखे पन पनात देखा, आवत हत, खड़ी होता, खड़ी होता। आवा दे, आवा दे, आज इनसे पूछो। आज इनका झोंटवा उपार के लतिया, तू देख रहे हैं, आज अगर बोले ना मल्ली तो कल। अच्छा, बोला मत देखा। चला दीदी, भर लेल जाए। करे हे? का? तो नाने काहे के इतना याद तो कैले है? का करे है तो? हाँ? केकर बहिन बिटिया लेके भाग गइल है, ले हाथ कर देले। से शिकायत काहे बतियौली है? ई ना तू अपने दमदास का कहलू हमरे बारे में? का कहे रे? तू कहलू ना छिनारन रात भर रखाई ले। तू कहिया गोजी लेके हमने के रखौले हऊ? कहिया हमने दू चार ठे भतार कैले हईला? कहिया तू देखले हऊ? कवन कहत रहा, ले को भगवती माई तोर दमदा कहत रहा, तोर दमदा कहत, जैसे तू कहलू, ऐसे तोर दमदा हमने से कहले। तू कहिया हमने घरे पकड़े रहलू? हाँ? कहिया हमने उखी रहरी, तू पकड़ ले रहलू? तोरा लाज ना लगत है अपने घर का इज्जत झुटाई? तोरे कहे में तोरे मुँह में किरौना नहीं पड़त रहे तो नहाने के? तोरे मुँह में किरौना पड़ा, जब तू बोलत हऊ झूठ झूठ ऐसे। अरे मैं सास हऊ, अपने घर का इज्जत उछालत हऊ, अगर एक बार अरे हम तोहरे का करे कहे जाई रे? हाँ, तोहा का कहलन है, ई पहले बताओ। तोहा का कहलन है? हाँ? तोहा का कहलन? कहले ना तो कि तोहर पतोह तोहे इतना गरियावत है, इतना, अगर तू सुन लेबू, कनी कैसे तोरे मूड़े का धरती खसक जाई। खा जब, ए अम्मा, तू खा जब अपना जवानी कसम, कभो तोहर कच्ची जबान बोलले है? कोई हम माई लोगन छिनरा लोगन, हम कभो तो हमरे मुँह से तोहर सबके रेरी ना मारे। बोलाई? बोला। बोलाई? तोर दमाद बोले, बोला छोटी। ए जीजा, हमरे बिटिया कहत हऊ कि अरे, उठा, जाए के ढीर पेड़ गिरवाए है, चार दरे गिराए तू। अरे अम्मा, जमाई से तू। भगवान कसम, जेकर कसम खिया, हमने ई कुल कहला ना हमने है। इंडी पिंडी गंगा गोरैया कुल उठावत तैयार है। ई कुल कहला ना है। बिटिया गाड़ी जमा लगा दे, रुक, फुकौना के पूछ, खा तो फुकौना गाड़ी में पेली ले ना था, उनके बोली आगो लगावा। तू यहाँ आवा। यहाँ जीजा। बिटिया के घरे में आग लगावत हऊ तू, कैसे बीतल होकर? का भल हो तू सबे? जीजा, तू का हमरे बूढ़ा से कहा है? अरे तू सबे न रहा दो, थोड़ा तुम चल जाई घरे। अच्छा ये जीजा, ई तू सबे बता। आपस में किचाइन कर कहो ए माँ, तू कहलू इनसे कुछ? हम का करे कही करो भैया, कहे, हम कहाँ गरियावत है केहू को? अच्छा को, अम्मा कही ना कि इन्होंने कुल मिला, अगर गोजी लेके न रखाई, तो एक दूसरे के कितना भतार बिचती। के कहा अरे, तू सबे हमार का नाव लेत हऊ? कहला नहीं का? हाँ? हम का करे कहे देखा, जाई? तहार पकल की मोह से पाल लेब हम दहिजरू के नाती। कब हमने कहली? ससुरारी में काहे रहला तू एनाई कहलन, तोहर बिटिया पतोहिया का तो बिटिया ते, ए, देखा, तोहर बिटिया जाए के हमार घर बिगाड़ देले। हम तोहर घर बिगाड़े के कोशिश पे रहे। देख ला। दहिजरू के नाती तोहर मसा, अरे, ऐसे मसक दे। आवा, आवा, आया, सुना। बूढ़ ले आवा। आया, तहाँ हम उठाए के डाल दे तारे नीचवा से। बल्टिया ले ले आवा, एक बल्टी ले ले, जब फुकौलू। हाँ, आवा, ए, आवा, पेल के ऐसन दमाद केहू के न मिले। ऐसन देखला चुगलखोर दमाद तहार। अरे बहनी, हमें कहतो कि, अरे कहत हन तोहर पतो कि, अरे तीसरके दरे बियाह करे हन त ठेकान लगल है। बड़ा दमाद पाके उछल डाली पेट ना। कइली, तीसरके ठेकान लगल। अरे फुकौना आला झूठ बोल, अम्मा ऐसन बतिया ना, तुमने झूठ काहे का अपने घर का इज्जत, अगर हम एक बार ननद कइलो रही त हम इनसे बताई, अपने घर का इज्जत उछाला। कैसे कह देले, मतलब उही का आदमी से कहत हन, मान ला छोड़ भाई दे, झूठ साथ तू सब कहत हो। अरे अम्मा, जेकर कसम खियाओ, ओकर कसम फुकौना आला लाग, सुन लू नहीं बदला लेवा आला हला। तो उही जाए के मरे है, यहाँ का आए है जे ओथा करे। चला, आज से दमाद के बात में आऊ मत। चला, आवा। चला, आवा। सही में चुगलखोर है भगवती काटा।